एक और शब्द गोसाई जी के हियाँ है, और वहू के दुई अर्थ होत, कलेश। अब गोसाई जी और अवध मा पूरे इलाका मा कलेश कियो, काहे कलेश कियो, झगड़ा टंटा करब, बवाल किए रहें, कुछ उपद्रव नाधे रहें, तो ओका कहत बरे कलेश किए हैं। कष्ट, पीड़ा, जौन ईर्ष्या होइ जाए केहू से, तो उहो कलेश किए, कोनो अच्छा काम होत हो, ओकरे में बिघिन डार दे, तो उहो कलेश है, मनई कहत हो का। तो कलेश के जौन पहिला अर्थ है, बिघिन वाला या उत्पात वाला या उपद्रव वाला, ऊ तो गोसाई जी लिखिन, और ओका लिखिन कि ऊ अयोध्या कांड में कि हरन कठिन कलि कलश कलेसु और महामोह निसि दलन दिनेसु। तो ई तो बिल्कुल ठीक कलेश के इस्तेमाल है, जौन आजो कल अवध में होत है और बाकी सब जगह होत है। हर जगह मनई कहत है, दिल्लियो मनई कलेश है बोलत, ये काहे कलेश किए हो। अब ई बात ई है कि ई वाला जौन कलेश है, ई संस्कृत के क्लेश से बना है। एके मूल संस्कृत के क्लेश हो, वहीं से ई अवधी में आए होई। लेकिन एके जौन इस्तेमाल है, ओकर मुहावरा तक कलेश के सब बनाए कि एक मुहावरा अवध में चलत है कि परदेस कलेश नरेशन को, मने तू बड़का आदमी होबो, अपने घर के तोप होबो, लेकिन एक दाईं बहरे निकरो, परदेस जाओ, तो राजा हो तबो तुहें इतना कष्ट मिली कि तुहें समझ में ना आई कि हम करी का।